दोस्तों, आज एक नए वीडियो में आपका बहुत बहुत स्वागत है। आज भैया निकला है ससुरारी, सारे के शादी हुआ है, तो ससुरारी वाले बुलाए हैं भात खियावे बरे। तो निकला है भैया, रास्ता में है, कुछ ही समय में पहुँचे वाला है। और अभी शाम का वेला है, पहुँचने वाले हैं। दोस्तों, सुबह हो चुकी है, हम लोग निकले हैं जो है बाहर। किस लिए निकले हैं, आप लोग अंदाज़ा लगा ही सकते हैं वीडियो में। अरे दोस्त गंगा भाई यार, एकदम प्रतापगढ़ डाक जइबा का? अरे जल्दी करा गुरु, लौटबा कि जवन है चलायो के बे सहरो, काम काज सब ठप्प बा। भैया काल्ह के आए रहे ससुरारी और सबेर भवा जवन है, हमहू जवन है डिब्बा उठाए नहरा पे जवन है सीधा चला है मैदान करे। बुढ़ऊ तो कहे जवन है बाथरूम में मोहि ले भैया। हम कहे बुढ़ऊ सबेरे सबेरे थोड़ा घूम टहर के देख ले, तोरे कहती खेती बारी कैसन बा, तो चला आवा। यारो कहती भैया देखत ही यहाँ सवाल जवन है उर्दी मूंग खेती एकदम खराब होइ गई बा। माने किरवा एकदम चाट है जना, उर्दी मूंग सरवा बोवई नहीं बा। यह साल जान ला हमहू बोए रहे भाई, सब डाँड़ होइ गई बा। खेती बारी जवन है एकदम बेकार होइ गई। दोस्तों, ये बताई दी आपके कि सारे के बियाह रहा ना, बीत गया अब एक हफ्ता होइ गया। आज जवन है ट्रांसजेंडर लोग आए हैं, माने जेका देहाती में छक्का कहा थी, तो इनके आशीर्वाद भैया बहुत लगत है। तो इनका जवन है दान दक्षिणा दिहा गवा। हमरे बूढ़ा देहे हैं जवन है चावल, 1001 रुपया शायद पैसा देहे हैं। और इनका आशीर्वाद जवन है देखा है आप, आशीर्वाद देती हैं। नीचे रखना है फटन। लो माता जी। दिया उसी में रखो। चावल दिए हैं निकाल के, उसी में मिला दीजिए। मिला के अपना धन्यवाद फरमा दिए, भरा भंडार। ये चावल माता रानी करे खूब फूला फला, भैयन की रोजी रोटी में बरकत हो। चले भैया। फिर मेरी ढोलक बाजे, पतोहिया के बच्चा हो। साला भी ते बेटा होए, तू दादी बना, फिर मेरा ढोलक बजे। वाह, वाह, वाह। वाह, वाह। सही बात। बढ़िया से। ननकऊ है? ए ननकऊ। बलहन में। ई बतावा, तू बलहा बना रहा बियाह में? उनका तो दुल्हन बा, तोहार दुल्हन कहाँ गई? तोहार दुल्हन भाग गई का? इनके दुल्हन भाग बतावा। आए गई, दादी यारा लेके गई। हमार दुल्हन भाग गई। अरे बोला। पकड़ा, हम बोलब। माने बियाहे बाद ये सब करे बाकी रहा। हाँ। सुनो ना करिए, मैं देखा तू। इससे अच्छा एक दाई कह दी, बाकी करे ना करे। बियाह करवाए के बावजूद भी हम देखे के पड़त बा। ऐसे करबू बे कि साफो सफाई करे के पड़ता। का यार, छोटकऊ ऐसे ही कर रहे यार? का यार, बियाह के बाद झाड़ू उड़ू मारत है यार? और का नाम जात रहा, तबे मारे जात रहा यार। अरे जो नाम मेहर गुलाम बा, तो का करी हम? अरे यार, का यार, बेइज्जती करावत है, हैं? कहाँ रहे तनी देर तक? बताओ। अरे तनी है यहाँ आवे यार। वो देखो, मेरा ही रिकॉर्डिंग बना रहा है। देखो, अभी समझ नहीं। अभी बाद में बदला लेगा, बोला, "ये देखो, मेरा गुलाम हो गया।" एक बार पहने यहाँ ला। ए लड़कियों, हट जा, जा तू। मैं हथवा ना देखा था, हथवा हटाओ तनी से, हाँ बोला। चलो। भौजी ने मुंह बनैली? हथवा पे पैसा रख ले, मैं देखा दे पैसा। हाँ, ये ऐसे अंगूठिया लगा। मुन्ना। अरे, अंगूठिया जी मुन्ना। बगलिए। चलो, ठीक है। भैया अपन भी देखा धरा करे का? चलो, ठीक है। हाँ। बाबू, हाँ, तो हम रह लो, बोला, तो हम ले लो, का? बाबू, तो कुर्ता पहन लेता। बढ़िया नहीं पहने रहा, कुर्ता पहन के ना। कान। बैठा। लुंगी। चप्पल का हो अपन? बिट्टी के माथे बिछावन धर ला, चूल्हा के हाँ। अरे नाना। बाबू अपन। बिट्टी तो एक फोटो खिंचाएंगे। चलो ठीक है, ओके। चला। उसमें खाना है तो ना, पेपर प्लेट देना। ससुरारे में खाना खवाई होत बा, कहती साढ़ू भाई आए और बड़कऊ सार आए, कहती। तो खवाई होत बा बढ़िया, बढ़िया पकवान बनावे। ना। काहे रोवत? तेरा, तेरा। बोल जा, का तोहार बोलो, हमार खून सुंदर बा। ये जितना काम करे, सब पहले ही वाला काम करे। ए दुलारे पापा, देखा पहले सजली के। पानी थोड़ा स्पीड में पिए। पिया जल्दी। मुँह जल्दी जल्दी धोवा। वीडियो बना, वीडियो भाई, वीडियो। वीडियो बना। धो लिया। और एक आध बाल्टी पानी चाहिए। बड़ा बेकार आदमी है। वीडियो बनाओ। जाए तो बस करो। बहुत पानी दे यार। पानी भाई देखा था ध्यान से। थोड़ा जी पानी के समय है। देख लो, हमार गुरु भाई इतना खाना बर्बाद कर गुरु भाई, गुरु भाई। अरे, है, पगला है। अबे, तो कहाँ रह गए? इधर आ। ए, ये तू तो आई जब हम हजमे टेस्टर। ले, पकड़। हाँ, पकड़ हमारे जैसा। चालू करी। चालू, चालू, चालू। आप बाइक या फोर व्हीलर वहीं पे पार्क करवाइए। हमारी आवाज अगर आपके कानों तक पहुंच रही है। रहा, रहा, पूरा दादा।